दी गड़े, उतर। उतर। पलट गए। ये बड़ा तोहे बतावे के ना चाहत रहा। विधायक के बेटवा भान, रहइ दे पानी दाना लियावे के। अरे भैया, ई का नारी साफ करत है? रोज रोज साफ करत, रोज फिन भटाई जात है। त का करी? चला प्रधान के लगे कहा, एका पक्की बनवाई, और का गन्हात बाटे नलके पानी पिए। अब एक नारी बिदा प्रधान किहाँ जाई? नाही, वोट दे है, कौनो मजाक बात हवे का? वोट लेवे के रहत गजब आयन है। वोट त हमहू सब दे हई। तब तोहर पहचान होए त चला कह जाई उनसे, दू चार मनई आउ लेल गउँवा देसवा के। हमरे गाँव के नारी देखत ह, हमरे नले के ऐसे ही बा गन्हाता। गाँव देश के मनई आवत हन, पनियौ नाहीं पीतेन। हाँ, पहचान त बा, उनकर यहाँ जौन रहत हन, वो हमरे दोस्त हन। हाँ, प्रधान के आदमिया से देखी थे, तोहार रोज पटत है, दारू पिए थे बैठ बैठ लइके। यही बिदा त नाई कही जाई देव, ये नारी सारी बिदा जाई कही, हम खुद ही साफ कइ लेई थे। नाही, ई कुल जिन करा, चला उनसे सबसे कहा। चला। और पक्की नारी बनाई देही, जिंदगी भर के झंझट खतम। ई देखा था रोज घास काटा था, रोज फिन जाम आवत है छिनार। चला, चला, ठीक। हाँ, दू चार मेहरारू और गउँवा के ले लेता ही दुल्हनियन के, चल के कहा, कैसे ना कहबा? ठीक बा, चला। रोज रोज साफ करत करत छिनार जीव बिया जाता नारी। हमार गाँव के मनइन के देखा था अपने अपने दुआरे कितना बढ़िया नारी बनवाए हन, और हमरे दुआरे जवन रहा उहो भाँट देहन। गहना बेच द, गुरिया बेच द, खेतवा धई द रेहन बलम परधानी लड़ब, पिया हो परधाइन बनब। बनई के का बा, हम त बनिन गई है परधाइन। अब सोचत हई लेखपालन के कुलिन के फोन लगाई देई, ओकरे बाद देखी पैसवा पास भवा कि नाई। इतना बड़ा बड़ा टेंडर ठीका कुल आवत है, हमरे तक आई नाई पउते। इहाँ कुल लोचा हन, कुल खींच लइ जातेन। इहाँ हमरे पड़ोसी, इहाँ दइया खूब फौड़ा रहन, "हम जीतब, हम जीतब, हम जीतब।" लेकिन पैसा के आगे कोई बोल सकता है क्या? अब पैसा उड़ाई देहे, सब जने के दई देहे। इहई बा चंपा बहुत पैसा लूटिन हमसी। उनका रातउ की 2000 देहे, सबेरउ 2000 देहे, तबउ उनकर हाँड़ी नाई भरी। त पैसा लेइ लेइ वोट देत गहन, त ओइसे एन्हई से थिमाऊ देबइ लेउचवा, जाई जाई लेत जइहीं। ऐसे काल अल्टो लइके आपन जात रहे, त डगरे मिल गइन, कहतन, "परधाइन नमस्ते।" हमार त बस चलत ऐंठ कोहर चली जाइत, लेकिन 5 साल बाद फिर वोट लेके बा। गर्ज परा रहा त हमहू कहि देहे नमस्ते। ए सबे त अइसन हइन कि इनका सबे के पुछबइ न करइ तब नगद बा। फोन लगाई दे हिजरा के नाती के। कहाँ ग निबहुरा, इतना बिजी रहत निबहुरा न, का बताई। हाँ त लेखपलवा दुद्दू मेहरारू करे बा त बिजी केस न रहइ। हम तो सोचत हई मऊ सेट कइ लेई ओका, पैसे ही आए थोड़ा। एक त ये नदी के गाड़ू जल्दी फोन नाय उठउते, ननका फोन ही करत करत मनई मरी जाए। मेहर लइके कतौ घुसुरा होइहीं। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते करा बाद में। कहत रहे जवन सीसी वाला रोडवा पास करइ के रहा, रोहित के घरा का, का भवा, पास भवा? तू त राजू एक्कउ काम नाई करत ह। यहाँ दइया देख ली, हम चेंज कइ देबइ, बदल देबइ। तब जिन कहा पैसा लइ ले, पैसा लइ ले। जानत न हमार केतना ऊपर तक सेटिंग बाटइ। जौनपुर बनारस में एक्कउ नेता अइसन न होइहीं जे हमका न जानत होइहीं। सब झुकत हन हमरे आगे, उ अलग बात बा, हम झुकइ नाई देइत। हाँ, देखा, यह दइया पैसा आवइ चाहे कम से कम 50 लाख रुपया, हमें बाली क ट्रिप मारइ के बा, ठीक बा? अरे, संगे के संगे के जाए, कुल फ्रेंड सर्कल में जाबइ, उनका दहिजरू के नाती के लियाई जाए, कहीं इतना खर्चा कइ दू, इतना खर्चा कइ दू। हाँ, त उ सीसी वाला रोड पास करावा जल्दी से, अउ ओकर कमीशन अपने खाता में आवइ जाना। अउ सुना, उ कहत रहे जौन 12 लाख रुपयवा कहत रहा उ, ओसी 12 लाख रुपया ला ओकर सरकारी नौकरी लगावे के सेटिंग बैठाए हई। बतियान रहे कॉलेजवा में, तू 10-12 लाख रुपया उनसे वसूले, ओकरे बाद देखा जाए राजू, तीन चार जने से ऐसे 12-12 लाख रुपया वसूल ले। हाँ, अउ सुना, कोटेदरवा के फोन कइ दे, यहाँ दइया कहि दे गेहूँ रोक के खाली चावल दें, गेहूँ कुल बिचाए, और जितना सब जने छोटे कास्ट वाले, गरीब जितना हैं ओहर बस्ती वाले, उनका सबे के यहाँ दइया रसनई जिन द, कहि दे चूक गवा, अगली दाई मिले। हाँ, उनका सबे के दबाए रहा, बोल पइहीं न, जलवा त आपन सबे के बा ना। हाँ, ठीक, उनका सबका राशन देइ के होए त कहि दिहे राशन चुक ग, पूरा राशन यहाँ दइया बेचाए, गाड़ी रस्ते में पहुँचे, उहीं से उतरवाए देबइ ना। चला ठीक बा। ऐसे सेटिंग रहे चाहे। हमार बस चले त पूरा गाँव बेच देई, लेकिन बसई नाई चलत आटई। ग्राम पंचायत भवन बनत रहा, 18 लाख रुपये पास भा रहा, 10 लाख रुपये में बनवाए का 8 लाख रुपये खाता में धइले। अब ऐसे सीसी वाला एक दइया रोड बस पास होइ जाए, पतीलई चटाई देबई एकदम, मसाला मोट ना करबई, कहीं 5 इंची कर, घंटा 5 इंची करबई, पतीलई चटाई देबई कि लागे बस रोड बन गया। अब ऊपर से दके आवता, जे आए जेबा में 2 लाख रुपया नाई देब, सब भाग जइहीं, कुल बचाई लेबई। यह दइया ना बतियाई लेबई स्कूलियो में, सरकारी वाले में कह देबई, जिन दलिया दिहे, जिन चना का दाल दिहे, जिन चीनी मीनी दिहे। आजकल त गवर्नमेंट केलऊ दे देता, पूरा केला लइके बेचवाए देबे के मनई बैठाए के। जहाँ सावन के सम्मार लगा, दिन में बैठवाए, तहाँ केला कुल बिचाए जाए। और दूध ऊध कुल अपने घरे बोलाए, खोवा जरवाए के उहो बेचवाए देबई। का करबई? और स्कूल में जितना धाई सोयाबीन के सब्जी बने, धाई बने, धाई बने, कह दे खाली खिचड़ी बनवा गबाई, खिचड़ी, खिचड़ी, खिचड़ी खात जाई भाई। उन्हें सबके थोड़ी ना राशन पानी देबई। कुल बचा के ये कुल पैसवा ले कि इतना प्रधानी में पैसा खर्चा। कहो हे प्रधान, गच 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 करे हऊ, हमरे दुअरवा के नरिये बनवाऊ कहे रहेन। नरिया बने, पैसवा लेहे रहू, ऐसे ही ना ओटिया देहे रहू, तब तो बिना पैसवा के ओटिया ही ना देहू। ओट परइत रहा त गजब आऊ हो, गोड़े गिरत रहू। अब गोड़े का गिरत रहे? हाँ, त काम होई गया। जब मार जोरो उहई हाल बा, गर्ज परत है त मनई गदहू के मामा कह देत है। त हमरे दुअरवा के नलिया ना बने का? दुअरवा के नलिया तोहरे ठीका लेही कहे है, जब टेंडर पास होए, पैसा आए, तब कि अपने जेबवा से बनवाई दे। तू सब गजब बात करत है। प्रधाने गाड़ी में डंडा ना दिया जे तू सबे ना। प्रधान होए के बाद ऐसे करबे करबू, अब आवा तोहर सोहरावा। सब जने इहे ताना मारत हो, पूरा गांव सब ताना मारत, प्रधान हो यऊ, हो यऊ, ई ना। अरे बहिनी, होता ही मान गड़िए फाड़ ले ई। अरे वैसे तोहर सब चलिए बाटे, जब गिड़गिड़ाए के रहे, अब दुआरे दुआरे हाथ जोड़बो, और जब वोट पाई जाबू, जीत जाबू, तब हमार सबके बहराम करवाबू। हाँ, तू हो, तोहर का दिक्कत बा? वही नरिये के दिक्कत बा। अच्छा, सबके वही नरिये चाहे? रोज हम साफ करी? साफ करी। अरे, इतना बड़ा कहे साफई कई देबत का हो? तोहार त हम कहे सफाई कर्मचारी में लगवाई देई। आई जावा कर, साफ कई देवा कर। ओटिया मांगत की कहा ला हम कई देत हई, तब तक गणियो धोई देबू। और अब जब कहत हई बनवाई दे, त नाई बनवावत हऊ। अरे, ई केकर बेटवा या? एकर पूरा गवर्नमेंट आईडी रद्द करवाई देबे, एक फोन मार देबे जौनपुर में त। अब ये करबू, वैसन ऐसन बेटवा ना है हमें खानदानी के। हाँ। जाना तू विधायक के बेटवा हवे। अरे बेटा बैठा। आओ हम। बैठा, कहाँ पापा से का कहबा, छोटी मोटी बात भी दे। तो हऊ बताए हो त विधायक का बेटवा हई। 10 दाईं नारे साफ करत रहा बेचारा, हमरे दया लागे कि कई दाईं साफ करे, रोज घास जाम जात है। बतावला, विधायक का बेटवा तू घरे का करे आया, फोन कई दे होता, हम खुदई आई जाती तोहरे दुआरे। ए, चाय पानी लियावा जे जल्दी, गुड़ जिन लइके आऊ, काजू कतरी लियावा, विधायक के बेटवा आई हन। रहे दे, रहे दे। अपने पापा से तनी कह दे उ। नहीं, नहीं, रहे दे। बाते में भुर्रियावत हन, इनके बाते में आया जिन। चाय पानी पियाई देही, नरियो न बनाई। तनी अपने पापा से कह देता, उ रोडवा पास कराई देते सीसी वाला, जानता बेटवा तार पापा पास कइ देही रोडवा ना, तनी हमरो खर्चा पानी कमीशन कुल निकली जाए, समझत होबा तू। हाँ, तहार पापा बहुत अच्छा हन। ऐसे हमार पति जब यहीं रहन, अबे तो जेल में बाटेन, जब उनकर दरुआ रुआ वाला बिजनेसवा चलत रहा, घरे बनवत रहन दारू, दुई नंबर काम चलत रहा, जनता ही है। तोहर पापा ही बचाए रहन, गाड़ी जब पुलिस पछियाएस ना, तो तोहर पापा ही बचाएन, तुरंत हटवाए देहन। उनकरे कि ना आदमी आज तक नाई मिला। हे देखा बेटवा, जीत गई है ना, इनके बाते में जिन आवा, अगर बनवावे तो बनवावे, नहीं तो एक काम करा, कंप्लेंट कर दे। तू ज्यादा चढ़ावत हू, बढ़ावत हू। हाँ, तो का करब? यहीं आउब 10 दाईं गर्मी में बहराम करब का? इतना जोर घामे में हम सब उतना दूर से आए हम हैं। प्रधान होई के गर्मी में ना यही एसी में बैठी है क्या? अबे तो हम सोचत ही तोहार सबका विधायक जी अगर एक दाईं कहे तोहार से धनवो चली लगाई देई। नहीं। हम बहुत डाउन टू अर्थ है, जनता ही है, जमीन से जुड़ा हुआ रहे, ज्यादा अच्छा रहता, हवा में ना उड़े चाहे, है कि नहीं? जीत गए है, वो अपने जीते वो। ऐसे जिन कहा बेटवा, लगबत हमार बेटवा ही। आई तनी अपने पापा के सझवा के भेज दिया, आजकल बहुत बिजी हैं नो। कल हियाँ गरन योगी के साथ मीटिंग रहा का उनकर? चुप रहा, हमरे गाँव के मेहरारू कुल खिलाफ है ना। अगर तोहरे ऊपर ऐसन लेही ना, तो तू गऊ बाजार का भाव। तोही लागत हम विधायक के बेटवा हई, उनकरे बगले रही था हम। उतरा तुरंत ही, उतर नदी गड़े, उतर। उतर। पलट गई। चुप रहा, तोहे बतावे के ना चाहत रहा। विधायक के बेटवा भान, रहाई दे पानी दाना लियावे के। तो हऊ बिसलरी बॉटल धरन नले पे से नहीं कुआं में से लिहे आवे चाहे काढ़ के त। जेकर सम्मान ऊपर ओकर इज्जत है। हाँ, पैसा है तो इज्जत है भाई, जानते होगे आप भी। वाह, चला, आओ वोट मांगे। हम तो तोहार इज्जत बढ़ावे के मारा नदी के गाड़ू बताए देहे। आई तनी सफारी निकला, जौनपुर जाए के बा, ड्राइवर। विधायक का बेटा होई तो नाली साफ करे, किनारिये बदल दे। तब का भौकाल मारत रहा? वैसे विधायक के बेटउवा तोहरी के नहिये लागत रहा, हम त कही ओही हन। त बतावे चाहे प्रधान के तू कुर्सी पे से उठाई दिया, इतनी तोहार सबका औकात, तब त आवत रहा, ठर्रहिया मारत रहा, मुर्गा दारू, मुर्गा दारू रोज चापत रहा। अरे, उन्हीं के बेटौना के संगा रहत है, दिन भर उनके गाड़ी के पीछे पीछे अरे, ई बहुत बेवड़ा है, एकदम लवंडिया बाज है। एका एका के संगे चार चार बिटिहिनी चाहिए, सुने है तोर नाम। जब रैली उली निकला था, 50 लड़कियां हमरा ही रहत हैं, तब बोलू जिन, आवा प्रधान जय हो, जय हो करे। चल, अब जब 4-5 साल जरूरत पड़े तो देखा जाए। नारी बने नहीं तब अगली दाएं हार जाबू। चल, बात करत ही न, बुरा जिन मानत, जब बात करत ही। अगली दाएं का 5 साल तो मजा करही, ले ले हलोरत अहिन कुल अपने आए रहा सड़क पास करे के आए रहा, उनकर कॉलोनी दाब के बैठ गइन, देबो नहीं किहिन। इन्हीं तो गनवा निकलब ना, टाटा सफारी पे अगला सीट पे बैठा तारू ए भौजी, बलमुआ मिलल ह मुखिया, एही से ऐठा तारू ए भौजी। कहिया ऐठे है तो होगा जब कहता है। और केका तू भौजी कह दिया, पहले बतावा, तोहर भौजी है, चाची माई के उमर में भौजी कहता है? मानता ही इतना फिगर मेंटेन करे है कि जहाँ जाई थे केहू चाची ना क्या, सब भौजी कहत है हमका। क्या करूँ, इतनी सुंदर हूँ तो आप ही बताओ क्या करूँ? अब तोहार पहुँच ऊपर बा, नहीं तो हम भैंस कह सकित। देखा कैसे बोलत है ने। अब तो सही तो कहत है। सही कहत हन। तोहई उहे नरिये भर चाहत ना। और का चाहे? चला। बिल्डिंग मांगत है क्या? बिल्डिंग का करे मांगू, बिल्डिंग सरकार दे दे। तू सब इतना समझदार ना है, यही बिन कही तो पढ़ लिख ले जावा करे। अनपढ़ गंवार रह गए एकदम। साल ही भर भा हमारी जीते कितना कहीं नाई। रोड बनवाई, नारी बनवाई, संडास बनवाई देई, कॉलोनी बनवाई देई। अब एक ग्राम पंचायत भवन देखत हऊ, पैसा पास नाई बा, जेबा में से लगाए के बनवावत ही। हाँ, तबही अटका बा 17 महीने से। देखत हऊ। बस उहई होइ गया। उहई अपन अपन चीन चीन करत हऊ, अपने जात बिरादर के हवे दुआरे दुआरे मोहारे तक बनाई देहे हऊ सड़क, घरे में गाड़ी घुस जाई। और हमरे सबके दुई घर ज्यादा हन, एक मारा तोहरे सबके आँखी फूटी देखात ना इन्ने। हाँ, ठीक बा, जैसन समझा चला जा, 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 बतिया लेबई। हाँ, चलत है गाँव भर कुल मेहरारू बटोरब ना, बटोर के लेके आउब। तबे गाँव भर हल्ला बा, बहुत दिन खाना खात। का कहा? कहिया हम हौदी में खाना खाए है? देखा, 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 मजाक मजाक में भैंस कहि चला गवा। मतलब वो तो ओकर इहे रहा, हौदी में आखिर के खात है खाना? गोरुए भैंस खात है ना। एक तो छिनारी कहिए से कोशिश करत है, पतील होइ जाई, पतील होइ जाई। पता नहीं यही जनम में पतील होबई कि नाई। हमरे साइज के कतौ कपड़ा ही नाई मिलत। चली जल्दी जल्दी उपार लेई, घास कोयर कई लेई, संझा होत जात बाटे धीरे धीरे। चार ठे गोरू बछरू हन है, खाए पी लेही। कहो दीदी, तू ता इहे घसिये कोयरे में चली जात हू है। का भवा सड़म्फा? अरे, कहत है प्रधानी कहिए से जीती है ने, हम उनका कई दइया कह चुके, लेटरिन हमें दे दे, लेटरिन दे दे। कहत है, लेटरिन खाबू का? अब दीदी, लेटरिन में काव कह जात हो, जानत हिन त हइये ने, हमका हरदम कही, "खाबू का, खाबू का?" हाँ, जब से प्रधानी लड़ी है ना, उनका टेस्ट ज्यादा बढ़ गवा बा। तब का ना, अरे, हम कहे, "हे प्रधान, हमें लेटरिन है," तब से मार झटक के चली गइन है। हाँ, अरे दैया, जात रही रास्ते में, हमका प्रधान पा लागी, ऐसे मुँह मोड़त रहिन है। इही दाई भर, अब अगला चुनाव लड़ही ना तो जीते ही ना पाई, तब हमहू सब ऐसे ऐंठ के चलब। हाँ, तब का ना, जब वोट टेस्ट देखात है, हम का करे, उनका भाव करी। हाँ, हाँ। हमहू कहे रहे ना, हमरो आवासीय बनवाए देना, आज तक नाम ना ले है ना। अब तोहार छोड़ा, वो एक्के बूढ़ बुढ़ापा है ना, जानबे करथू ना। चंपा का सास, वो कहे रही ने, और देबे ना कर उनका आवास। हाँ। और हमें का कहे, अरे, जहिया रे नोटवा लेवे ना, हमका कोरा में लेके नचावत रहिन कि बड़ी खुश भई रहिन। खुद ही दौड़ाइन बहिनी हमने के। तब का ना, हमें कहे, "और तेज चला, और तेज चोकरा, और तेज चोकरा।" हाँ, और हम जाना तू पागल हवे, के चोकरे रहे, खूब, खूब चोकरे रहे। तू तो लालची बहुत हऊ सड़म्फा, तोहार पेट भरत ना, भले ना मिलई। अब एक लैट्रिन दे देती ना तो अच्छा रहे, तो बनवाई दे तो अच्छा ही रहे। तोहरे तो 76 ठो लड़की है, बिटिये भाई हैं कुल। हाँ, का करे, अब देख के हवाई क्या बिटिया बेटवा बड़ी आऊ है, बिटिया बेटवा तो होबई क्या रहत है, और आवासा मिल जाते तो अच्छा रहा ने, पर मोटकी दे कि नहीं? मोटका ना, अब ज्यादा इनका भाव बढ़ गया बाटे है, अब इनके जितावा उतावा ना जाए। हाँ, तब का ना, हमहू सभे टेस्ट देवा जाए। चला, आज ट्राई करी। हाँ, चला, आवा, कहा जाए ने मोटका से। तब का, नहीं कहीं एको बार आऊ ना, तो सभी खुदई भाव खात रहू। हाँ, और देखा तो भवन पंचायत में बनवावत हइन, आधे पे रोके हइन, काई लग गवा बा है, अबे तक उनका चालुए नाहीं करवाइन। हाँ, का कर चालू करवाई ही, खाई खाई उड़ावत हइन ने। जाई जाई होटलबाजी करत हइन, जब से प्रधान बने उनका टेस्ट ही बढ़ गवा बा है। बार का निकल लगाए ले हइन, लाल लाल हल्का हल्का होई गवा बा है। कहीं मेरा बाल अच्छा लग रहा है, मेरा बाल अच्छा लग रहा है। हाँ। अब बतावा, रोज चार चक्का में घूमे बिना उनके पैसा होइ जाता, और यहाँ आदमी के सहायता करे बिना नाय होता टाई है। नहीं, अरे कैसे देई, देत के इनका हथवे टूट जात है। खाए खाए पड़िया होत जात हइन है। हाँ, तब का ना। भतार देखबू हइसे ही बा। हाँ, पातर का, और अपना हौदी में खात हइन। अरे, हौदी में कैसन बहिनी? अरे, ओइसे उनकर कहावतवा बा है, भैंसे सहाइन है। हाँ। जोगी भरा था भतारा उनकर, दाढ़ी, मोछ, देखे गुस्सा लागत है। चला तब, अब का करबू, पारे ता हउओ तना ला खाई ले, तार छह बकरे गाय हाँ, भैंस। बिटिया के भेज दे, बांध के ले चले। हाँ, चला देखी, यानी सांझ होइ जाए। हाँ, तब का न कहीं दुआरे आए ना। हाँ, चला, चला। चला। अरे वाह, कमीशन के पैसा आइ जात है त केतना बढ़िया लागत है। ऐसे कमीशन के पैसा आवा करे त मजा ही आ जाई। का भा हो, कैसन सब जने आज संगई टूट पर? काहे के तार छितराई गवा का प्रधाइन, बहुत बोलत हू है। तमीज ना इन्हें प्रधान से कैसे बात करे चाहे? अरे प्रधान जी, आप अपना बनवा ली, हम लोग के गांव में आके देखिए कि क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है। अरे भैया, काव नाय होत, काव तोहे नाय मिल गया, उ बतावा। नल लगा बा, नल से पानी देत बा, बहुत दिक्कत बा वहाँ। अच्छा, ई बतावा, जब वोट परत रहा त तोहे फोन करे, परदेस रहा, कहे भैया आज वोट दे, तो वोट दे, त आया ना, तोहर माई बाबू मान तही वोट देहेन। तू तो बम्बई में हर लइके रहता, तो वोटई नाय दिया, काव ले ही आया है? अरे प्रधान जी, आप देख लें एक बार घर में मेरे आके क्या क्या दिक्कत है। हाँ, क्या क्या दिक्कत है? तो हम चली तोहर सबका कुल दिक्कत देखी, गाँड़ धोवाई करी सबका। अब 21 साल जीते भवा, इतने जल्दी जल्दी काव काव कराई दे, तोहर सब बिना बंगला बनवाई दे। अरे, एक साल के अंदर आप तो अपना बनवा ले, टाइल्स लगवा दी, आपका तो मकान तन गया एक साल में। अरे, तो हमार तन गया, हमरे अंतई से पैसा आवता, बम्बई से पैसा आवता। कहीं के हमर सबके बिदा नाई आवत का? हमार सब बाथरूमो कैसे बने? और हमार आवासीय कहिया बने, ई बताओ पहिले। तोहरा ही बचब, तोहू बोल लब। बचा क्या है? जब जाए के रहा, वोट लेवे के रहा, तो हमार आदमी पीछे पीछे दौड़त रहेन, गाड़ी के पीछे पीछे खूब दौड़ाऊ है। जब जीत गए, तो केहू पहचानते नाई हऊ। कहे का तोहे नाई चीन्हत ही? आपन काम बनता, दुनिया जाए भाड़ में जनता। ई कोनो बात थोड़ी होत है। ई कोनो बात प्रधान जी देखे, सबके बिदा प्रधान है ना, अपने बिदा नाई बनी है। अरे। आप ध्यान सबके दें। त अच्छा बतावा, तोहार लैट्रिन बनवाए कि नाई बनवाए? कहाँ बनवाए? आधे पैसा तो आए, आधा तो खाए के सब। अरे तो बैठे का, खड़ी हो जाबू, मार के जाबू का? मार नहीं जाब, लेकिन आप सही से आप काम करें। अरे आपन दीदी, बैठा, पहले बैठा, देखा, बैठ के आज बात करा। हमारा आदमी दौड़, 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 कुल दौड़े न इतना दिन तक ले। जब कोनो काम रहा था, तो आप पहचान बिना ठर्रहिए मारे तोहर आदमी एको दिन दौड़ा नाई ने। अच्छा, एक दिन ठर्रहिया दे देउ तो बस हो काहे? गया। रोज आवत रहन, मुर्गा बनत रहा, यहीं खात रहन, ठर्रहिया पियत रहन, एको दिन बताए दे तोहरे आदमी के कि आई हन, जब खात रहन, पियत रहन, मिलत रहा, तब आवत रहन, प्रचारन करत रहन। हमें बतइबे नहीं। ओटिया देहे रहू, ओटिया देहे रहू। हम धीरे हमार हस्बैंड दिए, अच्छा, सास ससुर सबसे तब तो जाए चौथे नंबर टीप दिउ, हमार तो देखाता ही नहीं रहा। आप पे टीपे रहे। आप पे टीपे रहू। अब ऐसे ही बतियाइए आप। ओ चौथे नंबर पे टीपे रहन, हम तो तोहरे नंबर पे टीपे रहे। अरे तो तू टीपे रहू, तो हम का कह देई भगवान, तो ऐसे बिना जीव दे देई। दे देते ना, उहो का ना होए तो से। अच्छा, हम 21 साल में पूरा ग्राम पंचायत भवन बनवाई दे है, गांव सबके लैट्रिन दे दे है, जे जे विकलांग रहा सबके वही आवासो देवाई दे है, उहे मोदी वाला देवाए है, 2.5 लाख वाला। भाई झूठ बोला तो हमें देवाओ संडसवा। तोहे का करे देवाई, तोहरे खुदे इतना बा कमवैया हन, 4 बीघा खेत तोहरे, पहिले गरीबन के देखब कि पहिले तोहन के देवाई देबै? हाँ, कहा था उहे भवन पंचायत बनवाई दे, काई लगत है एक साल से। अच्छा। पलस्तर तो भइन नाई बा होई। अच्छा भैया, तू बतावा, एक साल खाली भवा इतना काम कराए, इहे 10 साल से लगातार प्रधान भरन, का उपहार देहे रहेन? बतावा, का उपहार देहे रहेन? ठीक हो, ठीक हो, अब आप नहीं तो सबे कहा गाड़ी में गोजी ना मर जाए प्रधान। आप प्रधान भए हैं तो आप कुछ न कुछ गांव में करें हम लोग के। काव कही देई? अब भाई हम करत हैं, खाली आपन करत हैं। बन गवा बा आपके, हम लोग के बनले ना बा। ई देखे चमकत बा, हमार सबकर मड़ई मड़ई मड़ैया बा। ई हमार आजुक चमकता, जीत नाई रहे तब एक लगवाए है। जब नाई चमकता। तोहरे सबे का आँखी अब देखाता। चला, चला, झूठ बोलत हऊ। हाँ, झूठ बोलत हऊ। जा, कुछ न देब, तोहरे सबके सोचे रहे, तोहरे घरे के बगले सरकारी स्कूल बनवाए देबै, अब उहउ न बनवाउब, जा, जा, झंखत जा, कुली चीज भी ना देबू? ई बिना प्रधान बनाए रहे तो हई। हाँ, ऐसे ही ना देब। तू सब गलगोदाई करबू। अपने आईफोन ले ले चलावत हन, हम लोग के पास तो कुछ नाय बा। अरे तो नदीगाड़ू, तोहार का गांड फाटत, आईफोन ले ले है ता? सब प्रधानी के देन हो, सब प्रधानी के देन हो। पहले नाई रहा। पहले नाय रहा। अब भय है। ई कुल अब भय है। अरे तो प्रधान बन गई है, ई चार जने में बड़े ओड़े में उठना बैठना बा। अब वहाँ ऊ वाला एंड्रॉइड लेके जाबे तो हमारे स्टेटस का रह जाए? आपका नात रिश्तेदार दिए रहे उठिया, हम सब दिए रहे, हम सबके मड़ई देखे। चला जब जिन देख जाए, 5 साल बाद फिर आए ना, अब तोरे सबके आगे ना उबई मांगे। अगली बार बताई। हाँ, जीत के देखाउबे, देख ले जाऊ। हाँ। बहरे से पब्लिक बोलइहीं, जीत के देखइहीं। हाँ, जब जो तोहे सबे कब जवन देत रहे, उहन देबे ना, राशन कटवाए दे, तोहार सबे कहत जा जा। अरे बाप रे बाप, कूद के भागिन है, ला, हा, ला, ला। जितवाए है ना, ला, देखत जाए। काहे अपने भी बनी है। काहे तू बार बार खड़ी हो जात हऊ? खड़ी जिन हो, चला अपने अपने घरे। जाबे करब। हमरो उनहु आवत रहन, बहुत दौड़ा ना, तब दौड़े।